बप्पा, हम मेला जाबे देखे मुहर्रम। मुहर्रम के मेला देखे जाबो? गाँव के सब लोग जात हैं ना। अरे भैया, हम पाबंदी में हैं। पाबंदी में ना ही, तुका जेल में यहाँ राखे, जेल में भौजाई। बाबा यहाँ सोवत हो, छाँव भी है, लाओ यहीं बैठ के बजाई। टासा कुड़ुक, टासा कुड़ुक, टासा कुड़ुक, टासा कुड़ुक, टासा कुड़ुक, टासा कुड़ुक, टासा कुड़ुक। ना, रह दो, अब हसन हसन बजाई, टासा कुड़ुक तो बजाई ली थे। हसन हसन, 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 हसन हसन। ए, रुक रे। का बे बाबा? अरे अन्हेरे पूत, भैया सोवे न देबो हम्मे। तो यहाँ छाँव है तो यहाँ बैठ के आइन बजाए लागे। चला जाओ भाई, अपने मुहरे बजाओ, जाओ बताई, हमार खोपड़ी न चाटो। काहे? हम खेली भी ना है यहाँ बैठ के। अरे तो हमरे मुहारा द्वारा मिलत है तुहैं खेले खातिर, जाओ अपने मुहारे खेलो, हम मना कही थे, ऐसे बजाओ ना, जाओ उठ के तो जाओ बताई। पैर कटाई दियो, हम चला जाई। अब बदतमीजी करबो तो मार बैठब, जाओ अपने मुहारे बजाओ। हम यही बजाई। जबरदस्ती करबो तू। का बताई, लड़का मुँहे के लागे। अच्छा, मजे मजे बजाए लियो, हमें सोवे दियो। हमें कहीं, हमें चिल्लाइन ना, अब और कस के कस के बजाई थन, देखी तिनका। हसन हसन, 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 हसन हसन। ससुरो नहीं के एक बाजी कहे नाहीं मानत हो, भाग सारे ऐसी से ना। अभी तो सार जाए तीन तियरा लगाई घरे अपने। जाओ ससुरो मुहारे पे, हमरे करवासन करबो तुम्हारा भाई है। तो पतुआ पता नहीं कहाँ चली गई। बप्पा, बाबू के लड़कन मारे हैं। अरे का भवा, मने कोनो कचाहिन होइ गवा, यहीं करवासन किहरा मुड़वरी है, बस मार दिहन एक झापड़। अरे हम खेत के गए रहे ना, तो मतलब ओके मम्मी मिली है तो ओरहना देत रही। अरे तो वह तुहसे काहे ओरहना दीन? बड़की दूध के धोई ही तो हमसे आए बतवाती। अरे तब लड़के रहे ना, बोले चाहे। लड़के हो हियाँ मोड़े पे हियाँ आए करवासन करिहें, सोवे नहीं देते, इतना उजट किहा ही अपने लड़कन कहिया। चलो भाई, लड़ाई हुई, लड़त रहे, बोलत रहे, देखो अभी। अरे चलो, तू परेशान ना हो, हम निपट लियब, हम जानी थे कितना लायकदार सब हैं। और बच्चा कुछ बनाए हो तो जाओ परसो तनी हम खाए ली दो एक बार। हाँ बप्पा, ठीक है, नहीं ले खाना। ना, यहीं ना लाओ, हम आई थे घर। अच्छा। ओरहना दे हैं, पतुआ से ओरहना दे हैं। देखो, हमसे नाई हिम्मत भवा कि बतवाई ली तनी भर। का रे बाबू ललवा? का बताई यार, तोहरे लगे फोन करो तो यार, जल्दी तू फोन ना उठावत हो। कहूँ माल वाल फंसाइस का? फंसाए ना, हम देखे ना। कहाँ ही? अजोरे के मेहरुआ। अरे यार, भौजाई पटावा जाई। तो तू लौंडिया के चक्कर में बाजत हो। तब का यार, कमसिन कली हियरो कहूँ। मारी कौनो भुवन उभन फूट जाए और भौजाई के यहाँ कौनो सकौ ना करी। सही बात है। तब और का मस्ती मजाक कर सकत हो, चाहे जे बैठा रहे। अब अजोरे के बप्पे बैठा रहे। हाँ, हाँ। चाहे जौन भौजाई लागत है तो कह सकत हो। अब कौनो लौंडिया बैठी रहा, उनके घर के एक ठो छोटे के लड़का रहा, और तोहरे हिम्मत है कुछ कह देबो? नहीं, बात तो तोर सही है यार। तो बात सही है, तो ये काम करो, चलो वहीं डोरा डाला जाए। और बहुत गजब ही यार, बहुत डेंजर देखात ही। देखे नाई भाई, जब से शादी भवा ओके कसम से बताई थे, बहिरो नाई निकरत ही। जब से परदेसवा से आए ही ना, और खिल गए। अच्छा। हाँ, बहुत डेंजर देखात ही दोस्त। तब तो लाजवाब लागत हो यार। लाजवाब। अब हम तो भाई आज आई थे डोरा डाले। एक बाजी देखे ना पिछवे से। हाँ। बहुत गजब कमर उमर है। तोहार कमरिए देखे भर के जिंदगी हो। अरे ज्यादा बकवास ना बताओ। बकवास बताई थे, फिगरवा उगरवा देखो, अरे का बताई थे दोस्त, लार टपक जाए। अरे मजा आई, चल चल चल, मजा लेके आओ। तो आजकल के पतवन का पता नहीं काव काव बताई भेजत है उनके नैहर वाले। ऐसन ऐसन खाना बनाई दे हैं मेर मेर के कि साले के पेट खराब हो जाए। हैं, एक तो पानी बरखा के टाइम है, कहूँ खेत खाली ना है, कहाँ जाई? हैं? आज बाबा तू दाँव से हमें मिले हो, आज तू का मजा चखाई, तू देखो करो। ए अन्हरे पूत, हियाँ आओ। का हो बाबा? ई बताओ भैया, मने कोनो दुश्मनी साधत हो हमसे का हो? काहे? आवत नन खेलत कूदत गिर गए हमसे गलती से, तो हमें का कहत हो? गलती से नाहीं गिर गई है, जरा का सब मारी दुइ तमाचा, बस मूत मारो यहीं छल्ल देना। हरामखोर साले, यह तो हर बात गाली ना दियो। भाग सारे, भाग, भाग, घरे जा अपने। का भजे? मैं लालटेन बाबा, मैं जब देखो तब मारा करत है। कहीं का माई, कोनो गलती तो ना कियो है? कौनो गलती ना करे, उनके बगिया में से जात हन, उनके डब्बा गिर गया तो हमें मारे लगे। चलो तो बताए थे, अब चेक करा हो, तोहार अम्मा वरहाना लग गई ना, माई ना, अब से अम्मा ही जाए के पड़ी, उन्हें बतावे के पड़ी, समझावे के, चलो, चलो। काका हो, हो लालटेन काका। का है बाबू? कहाँ गए? ना है, खेते लंग गए हैं कहीं। उनके हाथ इतना बढ़ गवा है, लड़का जब होता जब मरते रहा था हमरे। का हुआ? हैं? हम जाई तो हमें काहे मारे करत? अरे भैया, काहे बदमाशी करत हो? अभी वही दिन अरहाना लेके आए नहीं, देखो सब मम्मी तोहर बतावत रहे। तो हमार गलती रहा, जो हमें मारे करत है, हमें तो हमार गलती है। तो बुढ़ऊ ऐसे मारे लगी भैया? तब का उनके बगिया में से जात रहन, जब डिब्बा उनके गिर गवा तो हमें मारे काहे लागे? ऐसे मारे, अच्छा वही कहाँ, उन्हें बताओ, हम मिली उनसे हम। अभी तो है ना, मतलब उधर ही खेते लग गए हैं। उन्हें बताई दियो, हम आए सुबह मिले उनसे फिर, नहीं सज हो कहीं पर मिले, ठीक है? अरे चल ले भैया। का मिले वो? गड़बड़ होई करी। काका बैठा है। का हुई तब? का हुई? चलो देखा जाए जौन हुई बाद में। चलो एक बाजी आओ। हाँ, चलो। वाह रे दऊ, बहुत नीक मौसम कई दिहो, कम से कम जूड़ तो किहो, नाहीं तो देह घाम दे घाम जैसे खोपड़ी फाड़ डरते हो। अरे बरस देते हो, यही बहाने तो खेत बारी न सींचे के परत। चलो मौसम ठंड होइ गई, एक नींद मार दी। सोवत है सार। सोवे दे, सोवे दे, चुप्पे निकल। आओ। हे भैया, हे फलाने के वंश, या हिया हनिया। आओ, आओ भैया। काका जयराम। जयराम बच्चा जयराम, मने ई बताओ, ई लुकाए लुकाए कहाँ भैया चोरवन निहाय जात रहे हो? नाहीं, लुकात नाहीं जात रहन काका, हम जानी सोवत हो ना। अच्छा, अच्छा। तो हम कहन कि लाई कुछ ओढ़ा ओढ़ा दिमाग के भरा भौजाई से। सुनो, सुनो बच्चा, कहत हैं यह करत मोर उमर बीत गा भैया, टटिया के खुरकावा, ई रानी के आगे ननेवरे के बखान ना करो भैया। का प्रॉब्लम है काका तुमका हो? प्रॉब्लम ना है बच्चा, ये हम काहे मोहरा परा रही थे, खाली तुही सबका खातिर। हम जानी थे कितना बड़ा लत्ता हो तोहरे सब ना। अब काका का झूठे कही? तो तू सच्चे कब कहबो? अबहू झूठे कहबो? अरे तो सुनो बतिया। सुनाओ। पता ही है तोहरे देखे ना है जब से शादी भवा। एक बाजी, एक बाजी काका। चुप सारे। जाओ, अपने बाप से कह दियो, बियाह कह दियो, अपने मेहरारू मुँह देखो, का करे दूसरे मेहरारू के मुँह ताको हो? वही तो सर करत ना है, नहीं तो दूसरे के मेहरारू मुँह का का हो चिरका है बन? तू कौन मेर मुँह बनाए हो जैसे 12 बजा है, देखो। का करी काका? नहीं तो कुछ कहू ना पैबो बच्चा। ना, ठीक ठाक है, देह में ताकत है, कौनो दिक्कत ना है। नहीं, तब का करी, चली खेत गोड़वाई, देह में ताकत है, तब चलो, चलो बच्चा, तोहार दोस्त कहत है। तोरे दू जने बतवा, हम तो घूम आई। कहाँ? अरे आई थे काका। नहीं तो बच्चा, ऐसे खटिया छोड़ के अगर गयो तो हमसे बुरा कोई होई नहीं, जानते हो कितना खतरनाक हन। गोड़ तूर दे भैया, चले के तरसबो। हे काका, पतोहिया गोहरा, पतोहिया के यहाँ तनी बार। जबनिया खींच ले बब्बा, बताए दी थे, हमरे होते हुए मने तू पतोह के देखबो हमरे हो। भौजाई, यही बुला लिया जा, का करे? ओ हमरे घर का नाई संस्कार है कि वो हमरे बिना इजाजत के निकरी आवे। जाओ अपन रस्सा नापो, ई लुखैपन हमरे खें नाई हुआ। हमरे बुलाए निकरी हैं। भौजाई, आओ, आओ। भौजाई, आओ, आओ, जैसे खाब खर्चा ये चलावत हैं, आओ, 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 वह दौड़िया, आओ। चल तू दी कुछ? ये सार खूंखार बना है यार। लतखुअर साले, हम जानित तो है तोहरन का भैया, बचपने से जानित है हो। आए हैं हमसे उड़े। अरे राम हो, ऐसे सारे दिन में चार बहल्ला आइ जाए तो जान जाओ दिन कट जाए। यहाँ काहे लेटो बप्पा? अरे बच्चा, देखो मौसम कितना नीक लागत है, ठंड ठंड हवा चलत है, तो हम कहीं नहीं तनी आराम कैली। बप्पा, हम मेला जाबे देखे मुहर्रम। मुहर्रम के मेला देखे जाबो? गाँव के सब लोग जात हैं ना। हे भगवान, हमार बात मानो तो मेला वाला देखे ना जाओ भाई, देखो तोहार आदमी है ना हियाँ, केकरे साथे भेज दी? गाँव के सब लोग हैं ना, साथ में चले जावे। गाँव के लड़के बहुत बहल्ला हैं, हम उनके साथे भेज ना पाइब। देखो, अगर बिटिया घर से आए हो तो ओकरे साथे भेज दी, चली जाती, देखि होती, लेकिन भाई हम अकेल भेज ना पाइब। बप्पा हो, हम सही हैं तो गाँव के लड़के से का करे के? तू नाहीं जान पाई, वही दुइ ठो बहल्ला आए रहा, अब्बे मार भगाएन है, कहा तनी अपने पतोहिया के मुँह कह दो दिखाई दिए। यदबर तो हरामी है सारे। तब ना जाई। अब काव बताई कि भेजी कि ना भेजी, हमार मन नाहीं कहत भाई, बाकी अब तू जानो, तोहर काम जाने, अपने आदमी से पूछ लियो, जस कहे जस करो। मैं कहा थे कि पापा से पूछ लो, पप्पा से। अरे हाँ, तो वहू सही कहा थे भाई, घरे द्वारे हम रही थे तो और कैसे पूछे जाबो? चलो ठीक है बच्चा, तू आपन तैयारी बनाए रहो, और लड़का से हमहू बातचीत कैली, जस कही जस करबे भाई, और नाहीं बिटिया का बुलवाए लिए कौनो मेर के तो चली जाई साथे घूमि आयो। हाँ बाबा जी, ठीक है। ठीक। बताओ, लड़का कहत है बप्पा मेला मेली नाहीं भेजे के है, और पतुआ कहती हम पूछेन रहा, वह कहत है जाओ बप्पा से पूछ लियो, जाओ। अब बताओ, आज इन समय चूतिया बनावत ही। नाना, पाई लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। अरे फोन ओन कइ लेते हो, अचानक कैसे चला आयो? अरे नाना, जाना ना, मुहर्रम का मेलवा नकचान हा, तो हम केन चली? हाँ, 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 बात तो खैर सही कहो। तो मुहर्रम मेला जाए के चाही भैया? आन हम मामी का लइ जाए। अरे, ई कवन बात करत हो भैया? मने वह दुई कौर बनावत खवावत ही, तू ओका लइके चला जाबो तो हमें के बनाई खवाई हो? अरे नाना, एक दिन बनाए खाए लिहो, नाहीं मनते हो। अच्छा भैया, देखो, अब ज्यादा हमसे बात ना करो, जाओ घर में तोहार मामी ही, पानी उनी जाके लइके पी लियो। ठीक है। मने हम भेज देब मेला देखे जइहैं लड़का, हमरे ऊपर गुस्साई कि ना गुस्साई? ले भैया, शर्माओ ना, लो नमकीन खाओ। ना, ठीक है मामी। और मम्मी में सबके हाल चाल ठीक है घर में? सब ठीक है। मामा के? मामा ठीक है, फोन लगाए, बोले कि हमें मेला भेज दो, तब बोले कि जा बप्पा से पूछ लो। तो वही खातिर तो हम आए ना। अच्छा। अरे वो मेलवा नाहीं लाग है अपने हियाँ। अरे हाँ। ई का मोहरम वाला। अरे बहुत बड़ा बड़ा झूला, तू नाहीं रहा तो पहला बाजी तहार है, तो तुहें चलो देखाइबे अपने हियाँ। अच्छा, एक बार मामा से बतवा लो ना अपने। मामा से अम्मा कहिहैं तुरंते वे जाए दे हैं। हाँ, ठीक है तब। लो नमकीन। तो वहाँ हम कह रहे हैं नफसी चले खाए मेलवा तैयार हो, वही कत्ती आए ना। अच्छा, अच्छा। तो अपने ही मेला कहा था भैया, ये यहीं नाहीं जाए दिए थे। मामी ना, ना, माँ जी है, तो एक काम करो ना, हम चाय वाय पियब बादी मा। तू एक काम करो, जाओ तैयार होके आओ। तब नाना से ना जाके बतवा लो पहले। अरे नाना माँ जी है, तू मनते नहीं, जाओ तैयार हो। अच्छा। नाना हो। का हो, पानी वानी पियो? पानी वानी पियन और मामी तैयार होती न लेके जाइत है। कहाँ ले जात हो? अपने घरे मेलवा देखावे। एक बार बताई। का? मेला वाला कहूँ नहीं जाए है। ई काहे न जइहैं? रुका रहा। ये का हो? असो गन्नवा बेचे हो है, टोई थे धरे हो जेबिया में कुछ कि ना? अरे तो गन्नवा जौन बेचन है जौन हियाँ लगे धरे हन हो कि खतम परा है कुल? अरे हम सोचे रखे होबो 1500 जेबिया में। नहीं, लगे नहीं धरे थे बाबू, लड़के बहुत परेशान करते गाँव के, हरामी है। अरे चाचा, बैठो, हम आइत है। ठीक है नाना। हिले ना इस चीज से। हाँ, हाँ, ठीक है। ओ दुलहिन, पतोहा? हाँ बप्पा। ये कुल हम का सुनित है? का भाई? मने तू मेला जाए खातिर तैयार होत हो? अरे बहिनी कह रही कि मतलब भैया से कि जाओ ले आयो यहाँ। हम जितना कहेन उतना सुनो। अबही हम इजाजत नाहीं दिहन ना, तोहार आदमी इजाजत दिहिन ही, ठीक है? जब हम कहबे तब चली जाओ, घूम आयो। और भैया जे आए हैं चार्जर, उनसे कह दो कि बप्पा बोलत है, हम ना जाए पइबे। तो मामा से कहा रहे कि मतलब बतवाए हन, मामा कहिन नहीं ठीक है। मामा, अब्बे मामा हमरे लगे फोन कइके चपिहैं हमें, तो हम कौन जवाब देबे? जाओ घर मा जाओ। हाँ, हम चार्जर से बतवाइत है। ठीक है। कहाँ रही? आई तो गई। कहो चार्जर। का नाना? मने तो अब हमहीं के भैया उल्लू पढ़ावत हो। कवन चीज नाना? कवन चीज? पतुआ कहा थी कि बप्पा हम कुछ नहीं कहने भैया से ना, वो अपने कहत रहे कि तैयार हो जाओ। अरे नाना, तोहार पतोहिया हूर परी हुए, देखी थे कई दिन ना निकरबो और घर का काम काज ना करिहैं, देखी थे। हम कब कहेन कि ऊ ना निकसी, घर का काम काज ना करी? ओकर आदमी आइ जाए, चाहे जहाँ लेके जाए, हमें कौनो फर्क नाहीं पड़त बाबू, ना हमें कौनो टेंशन है, हम ना भेज पाइब, लड़का हमार भैया मना किया है, मतलब तोहार मामा अजोरे। जाओ नाना, तुहें यस नाई जाना रहन कि पतोहिया पौते तहार रुख बदल जाई, समझो? अरे जाओ, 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 अपन काम करो, हमें ज्यादा ज्ञान ना बांटो। बाबूलाल। का हो? का हो चाहिए यार? का हो चाहिए यार? ये शायद दिमाग वामाग नाहीं काम करत। दिमाग का नाहीं काम करत है? मने लालटेन से हार मान लिए है हमें सबका। तब का करबो? चलबो गोली मरबो? गोली ना मारब, हियाँ लाओ कान तो बताई, समझो? हाँ यार, ये तो बहुत बढ़िया बात कहे। एक बाजी तू, एक बाजी हम, अब काम होई दोनों जन के। तब ठीक है यार, चल। आओ, आओ। काका, का हाल है? हाल चाल तो बढ़िया है। मार खाए आयो है कि कोनो काम से आयो है? काम से इहे आयन है कि काल पड़त है मेला मुहर्रम के। तो नवा चीज बताओ, हमहू जानित है, हमहू मनई होई। अरे तो नवा चीज इहे बताइत है कि वादे कुकुर अब्बे लीलगा खेदे रहा। ओहो, बहुत कचवाए हैं भैया लीलगा, बानर से तो जीव कचान है। तो पाले हो के लाभ नाहीं लियत हो, अब तहार खेत बच जात है। कहित है कहाँ चलबो देखे, कलिहाँ तुहू तो चलत रहे हर बाजी देखे। ना बच्चा, अब हम कहूँ ना जाबे, मोहारा छोड़ जाए कहूँ हमार मन नाहीं कहत। ये काहे, पतोहिया आइ के जब से तहार मन बदले लाग? अरे तो बाबू देखो, अब जिम्मेदारी जिम्मेदारी होती हो, लड़का परदेस भी रह जाता है, अब हम घर छोड़ के चला जाई? तब्बे तो गौवा में हल्ला कि लालटेन पतोहिया के राखत है। ससुरो, ई कौन बात करत हो? ई कौन बात करत हो? मने बताओ, सही सही बोलो। सही सही का बोली काका, मने राखत हो तो राखत हो। हाँ, हाँ, तब लड़का नाई है तो हमरे जिम्मेदारी फिर तो मने भगाई दियो का राखी ना। हाँ, अच्छा, तब यह बतिया सब दूसर भाव में ले लियत है काका। अच्छा, एक बात बताओ रे। का? आ तोरू सथीवा कहाँ है? ऊ सार होई कहूँ, वैसे हम वास्ता नाई रखित है, बहुत हरामी है। ओका सारे के साथे लेके ना चला करो, वो बहुत बड़ा बहल्ला सार, तुहूँ से बड़ा बहल्ला है हो। हाँ, हाँ, काका। हाँ, बजाए रहो भैया, बजाए रहो, ऐसे, ऐसे बजाए रहो, हम निकल जाई अंदर, आज तो मजा लेके रहेगा। भौजाई, का हाल? क्या भैया? अरे, हम गौवा में की देवर लागे। अच्छा, अच्छा, तब कौनी काम रहा? काम रहा कि हम तोका देखे आए। काहे? काहे? मने तू इतना डेंजर दादा और लुकान रहे हो, अबहीं तक बताओ, फूल का आदमी इतना लुकवा के रखा तो कोई देख ना पावे। बुढ़ऊ तोहार कितना खतरनाक है, अबहीं तक हमें देखे ना देहिन कि मने कौन मेरी आयन कई दिन तो भगाए दे। हमरे में रिवाज ना है ना। रिवाज ना है, कुल मिला के जान लियो, बुढ़ऊ से अपने डरात हुई, का ना बताओ हमें। डरा का, जो बड़ा बड़कऊ हैं बुढ़ऊ, तो वही ना सब बोलिए। तब तोहार मन ना कहत बहरे निकरे? मन काहे ना कही, लेकिन देखो घर में ऐसे लोग, बुढ़ऊ लोग हैं, तब थोड़ी ना हम उन लोग से उपट के चले। अरे उपट के चले थोड़ी कहित है हम भौजाई, ठीक है बताओ। अरे तोका देखेन दादा, अब हमार दिमाग ना काम करत। अब कहीं आई जब दुआरे पे यहाँ तो कही काका अपने पतोहिया के दिखाई दियो, तब कहे ना पतुआ हमार कोई के सामने ना जाई, तो तोहार मन ना कहत है बहरे निकरे? अरे मन काहे नहीं कहत है, देखो हमरे घर में कोई बोले वोले नहीं देते। तब वह तो कहित है ये सार तोका बंदिश में राखत है। कहीं बप्पा देखिन तो नहीं है? मैं का देखिहैं, हम जुगाड़ लगाए कान। अच्छा। हाँ, एक चक्कर आवत रहन तो पकड़ लेना, तो हम फिर आज जुगाड़ लगाए। खदेरुआ, एक बात बताओ रे, कौनो होशियारी तो नहीं करत है हमरे साथे? बा, काका के बात, होशियारी करे कौन जरूरत है हम्मे? तब सारे आज तू लोग हम्मे नाहीं बुलावे आवे रहा कि काका मेला देखे चलबो, आज कहा तो काका मेला चलबो। रोज, रोजे मुहर्रम मेला लागत है। नहीं, हम्मे तो लागत है कौनो तू हाथ खेले हो दूसर। अरे हाथ काव खेले? अरे कहूँ पकड़ पाया ना तो बहुत मारा, बताए दी बड़ी थे। टाइम हो गया काका, आधा घंटा हो गया है। तो हरिया का लबर लबर ताकत हो, हरिया जाओ। वो हरिया जाई चाहे हरिया जाई, तुमसे का मतलब है यार, हम ई मुहे जा। मोहारा हमार हो, मतलब कैसन, मतलब कैसन है हरामी साले, मतलब काहे ना है रे? ना तो हम दक्षिण ना जाई थे, ना अपसगुन होत है। हरामी साले आए हम ही के सिखावे। साला दिमाग खराब कर दीस एकदम से ना। पता नहीं कहाँ चलो। का काजेराम? का हो बाबूलाल, कहाँ रहे हो? ऐसे मिले भेंटा चला। कवन इतना जरूरी काम है? कवन काम है तोहे सबका हमरे मोहरे पावे को? अरे तू तो ऐसा लागत है जैसे कितना बड़ा दुश्मन है काका। दुश्मन नाहीं, अरे तोहरे यस दुश्मन जान दो कि गाँव भरे में नाहीं हमार है हो। ई बताओ। हाँ। खदरुआ कहाँ गए? खदरुआ कहाँ गए? हम वो काका जानी, वो हमरे साथे नाहीं रहत। तोरे साथे नाहीं रहत? हाँ। तो एक बात तुहूँ बताई दी बाबूलाल। हाँ। ओकरे साथे तुहूँ ना रहा करो सार, बहुत बड़ा हरामी, बहुत बहल्ला है। हाँ, तो यही तो ना रहे थे काका। हाँ, तो रहबो न करो। काम बताओ बच्चा। कुछ ना काका, ऐसे आना हम कहीं चली हाल चाल ले, ये शायद तुम मोटान उटान जात हो काका। नजरिया, नजरिया, तो एक और सुख से खाए थे तो देही न लागी हरामी साले। यार काका, तोहार ई आदत बहुत बेकार लागत है, जौन थप्पड़ मार देत हो बात बात पर। अच्छा, अच्छा, तो बताओ, मने तू हमार खाना निहारत हो तो तू हमारी ना पूजा करी तोहार हो? अरे अब ये शायद बुढ़ौती में हाथ जवान लागे लागे, वका बतावत रहन, देखो। का करी, जहर खाई ली, जहर खाई ली कि कमाए खवावत हो? पतोहिया दी तो वह खाई लेबो। हाँ, तो हम खाई लेब, हम मरब धसब, तू बचा रहे हो। काका, आओ चली मेला। काहे मेला जाई हो? पैसा सब व्यवस्था कर लो, काल मेला है, चलो। नहीं, ऐसा ना करो हमरे ऊपर, हमें बुलाए भैया, और निकल जाओ हमरे मुहारे से ना, अब दोबारा दिखाई ना पड़ो। मने हम घर छोड़ के मेला जाबे हो, लड़का हमार परदेस है। के भैया? अरे बैठो भौजाई, बैठो, बैठो। तहार देवर लागित हम गाँव के, बैठ जाओ। अच्छा। का दुपट्टा उपट्टा ओढ़ा थी झूठा है? हाँ, का बोलो? तेरी आंखें हैं मधुशाला, इस पे शेर लिखूं या गजल कहूं। का भैया, सिंगर उंगर रहे हो का? अरे नाय भौजाई, तहार आँख देख के हमें गाना याद आइगा। अच्छा, बुढ़ऊ आई है ना तो बढ़िया गाना गाइए। बुढ़ऊ ना आई है तो उनका टेंशन ना लियो, बहुत लाजवाब लागत हो भौजाई। तो वो हयन तब लगे थे ना। ओहो, हाय रे दादा, तब्बे तो हम परेशान हैं कि देख ली भौजाई के यहाँ। कहीं तो घर से बाहर तो निकरन ना, मन ना लागत है यार, निकरा करो कम से कम, तोहरो जीव खुल्लम हुई जावा करे। अरे भैया, हम पाबंदी में हैं। पाबंदी ना है, तुमका जेल में यहाँ राखे, जेल में भौजाई। अरे भैया, तो का करिए, अब ससुर जैसे बोलिए वैसे न करबे। ओहो, उनके चोरी चलो तुमका कहूँ घुमाए लाई और लाए के तोहरे घरे छोड़ दिया। अच्छा। और का? के घंटा लगी? 2-4 घंटा जौन लागी, कौनो बहाना से निकरो। और नाही, एक्के घंटा में यहाँ लाए घुमाए के छोड़ दिया। ये 1 घंटा वाला ठीक है, हम खेते तो एक बहाना निकल लेवे। हाँ, तू तैयार रहो, और काल चलो तुमका हम मुहर्रम मेला घुमाए के लाई बढ़िया रनियापुर, गेड़सा, दुबहरा, ओकरे बाद में यहाँ और कहाँ चलबो? बलरामपुर चलो घुमाए लाई। ठीक है। है? अच्छा, अब जाई तो नहीं, टाइम ज्यादा हुई जाई। ठीक है ना, बुढ़ऊ आ जाए ना बे। काय सकत है साहब। ठीक है भैया, तब। हाँ, ठीक। एक बात बताओ। का? बहुत देर हो गए, का मिजाज है तोहार? कुछ ना काका, ठीक है, देर हो गया, अब जाइत है, हाँ? जात तो हो, हाँ। लेकिन अब दोबारा दिखाई ना पड़े हमरे मुहारे पे, का बताए दीत है। अरे ना आइब यार काका, ऐसा लागत है यार, यार, बात कर तमीज नाहीं है, भाग सारे से, भाग। मुहारा ना सोना होइ गए। अरे मरे तोहरे के हुए परी है साहब। भाग जा सार, ज्यादा ज्ञान ना बांटो, नहीं है लठिया में हम खोज दिए अब, हरामी साले। हे, हे, का भे कमवा भवा? कमवा भवा, बहुत बढ़िया डील किहो काका कहिया हो। तब और कहिया, मने हमें कमजोर समझे हो? चलो भाग, चलो ये रास्ता, आओ। आओ। बोरा वहीं कहूँ लुकवाए दियो, बैठ जाओ। हाँ, रख दो, यहीं आवा जाए तो उठा लो। बैठो, बैठो। चली? चलो। कपड़वा तो वह पहने हो भौजाई। अरे कोई बात नहीं, अब बदले में बचित ना तो बुढ़ऊ देख लेते। अच्छा ठीक है, चलिए। हाँ? हाँ, ठीक है। का काका? का बच्चा? भौजाई के तनी भर मुँह दिखाई देते तो मजा आई जात। यह लठिया मुँह में खोस दिया। अब एक बात बताओ, कहाँ ही पतवा हमार? कहाँ ही तहार पतवा? हम के जानी कहाँ ही तहार पतवा? घरे होई? तू नहीं जानते हो? घर में नाही का? तू ही साले हमरे मुहारे पे आके बैठत रहो। बताओ, 5 घंटे से पतवा हमार गायब ही, कहाँ ही? साला हम लइन नाई गन तो आखिर लई के गवा यार? अरे ससुर हमसे बतवा, हम लड़का के अपने कवन जवाब दियब? कहाँ गए? हमरे लगे कुछ फोन फक्कड़ को ना, हम कहाँ पता करी? अब हम नाई जानी थे काका, वैसा मामला में यहाँ यार, गए कहाँ तहार पतोहिया आखिर? ना, हरामीपना तोहरेन दू जन का है, बाबूलाल के तोहार। मेला देखे जाए कहत रही काका, लेकिन हमें मेला में मिली नाही हो। अरे मेला में ना जाए, वो हमार इतना बात मानत रहे, हम कहन रहा बच्चा मेला ठेला ना जाए, वो मेला ना जा सकती, कुछ हरामीपना तोहरन सबे की हो। और नैहरे जात तो हमसे बताई जात, भाई खर्चा पानी लेके जात। आखिर जब हम लई नाई गेन तो लई के गवा यार? सही सही बताई दो खदेरू, नहीं बहुत बुरा हो जाई। का बुरा हो जाई यार काका? का बुरा हो जाई? यही लथियर के मारा बताई दी थे। काहे मरबो काका, तू हमरे ऊपर काव शक करत हो? बाबूलाल, बाबूलाल के साथ हम छोड़ दिहन। कौने फोन हो, निकाल। केकर? बाबूलाल के हो। आवाज तेज करो। हाँ, हेलो। हाँ खजूरू भाई, का हाल है? अरे ठीक है यार, बाद में बात कर, बाद में, रखो। हाँ। यही लागे बात कर। काहे हो? कौनो दिक्कत है? हे सुन, एक बात बताई भाई। हाँ, हाँ, बताओ। मेलवा म तू हमें मिलो ना दोस्त, मजा आई गए। का भाई रे? अरे ककवा के पतोहिया के हम ले आए। सुन, सुन। हाँ। कहन चल भौजाई मेला देखावे, बस आयन, बस वह हमरे ऊपर यहाँ फिदा होइ गई। सुन, और मेन बतिया। हाँ। हमरे ऊपर फिदा होइ गई, बस कहिन कि तू हमें लेके भाग चलो, वो भाग जाए। चुप सारे, चुप। सुनो, सुनो। हाँ। ककवा सारे के हम बताए ना आए, मरे दे सारे के यहाँ। अब तुहूँ गाँव वाँव छोड़ भाग ले, नहीं मार डारी ककवा तोका। ठीक है, रखी तब बाद में बतवाबा। कहो बच्चा मारे तू तो, तोहरे दुई जने, तोहरे दुई जने हमार नाक काट लिहो, हैं? हरामी साले, तू कहा तो बाबूलाल हम नाहीं बतवाइत है, है नहीं? हैं? नाहीं बतवाते हो तू सार, हैं? नाहीं बतवाते हो? नाहीं बतवाते हो? रुको यार काका, तू हमें का मारत हो? जो केस वेस करे को उनके। चुप सारे। का केस का? तोहरे दोनों जन का ले चलब। कहाँ ले चलबो? हैं? अबहीं जबान लड़ावत हो, अबहीं जबान लड़ावत हो। भागो बच्चा, भागो, भागो, तोहार तो हम खबर लीत है। सीधा पर देखो, 112 फोन करी थे कि नहीं?